नमस्कार, जय राम। हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी प्रादेशिक समाचार में। श्री कृष्ण जन्मस्थान शाही ईदगाह मामला मथुरा कोर्ट में चलत बा 13 केस में से एक कई के हाई कोर्ट ट्रांसफर करे पे सुनवाई आज। माफिया ब्रदर शूटआउट में गन सुंदर भाटी दे रहन, अइसन बयान आवत बा। अतीक अशरफ के हत्यारन के मौत के तार भाटी गैंग से ओकर कनेक्शन जुड़त बा। आईपीएल का मैच 4 के जगह 3 मई को होए। धोनी के लखनऊ के दर्शक आखिरी बार खेलते हुए देख पइहें। चुनाव की वजह से मैच पे संकट आइ गवा। आकांक्षा सुसाइड केस में समर के लैपटॉप की तलाश, 5 दिन की पूछताछ में मौत की असल वजह सामने ना आया, फिर रिमांड लेके मुंबई जाए पुलिस। अतीक अशरफ के मारे वालन के घरे की रिपोर्ट, लवलेश के परिवार के ताला लगाए गायब, सन्नी गांव बन चुका बा छावनी और कासगंज के अरुण के फैमिली मिलबे नाहीं किस। अतीक अशरफ के तीनों शूटर्स नैनी के से प्रतापगढ़ जेल शिफ्ट। तन्हाई बैरक में रखा गहा, हत्याकांड में दुई एसआईटी गठित। प्रयागराज के यमुना नदी में डूबे से तीन दोस्तन के मौत, नहाते समय गहरे पानी में चला गए। इंटरनेट ठप होए से प्रयागराज में 800 करोड़ के नुकसान, ऑनलाइन पेमेंट नाहीं भय, जोमेटो स्विगी से ऑर्डर थमा, आधी रात से इंटरनेट फिर से भय शुरू। अतीक अशरफ हत्या के बाद के इलाहाबाद नेटबंदी, 2 दिन लॉकडाउन जैसन हालत। अतीक के पुश्तैनी घर पे भूख से भौंकत रहन उनकर आपन पालतू कुत्ता। उत्तर प्रदेश में आज और कल हीट वेव के अलर्ट, भीषण गर्मी और लू के चलते स्कूल के टाइमिंग बदल देहन। स्कूल 7:30 से 11 बजे तक खुले। मथुरा, आगरा, कानपुर, प्रयागराज, वाराणसी हीट वेव के येलो अलर्ट, आंधी पानी के भी अंदेशा। निकाय चुनाव से ठीक पहले टूटा सपा रालोद गठबंधन, तीन सीटन पे सपा उतारे प्रत्याशी, रालोद 2 दिन में लिस्ट करे जारी। इमरान मसूद यूपी कानून व्यवस्था पर उठाएन सवाल, सहारनपुर में कहन, अब तो हम डर लागे लाग बा कि हमन गोली मार दे। सहारनपुर के वार्ड 53 के लोग चुनाव के बहिष्कार करता हैं। क्षेत्रवासी कहन, जब तक हमार सड़क न बने तब तक एक वोट न देब। जल भराव से मच्छर पनपत है, बहुत समस्या होत है। यूपी गैंगस्टर के पास मिलत बा विदेशी पिस्टल। चित्रकूट जेल में काला मिराज और प्रयागराज के अतीक की हत्या जिगाना से भय। विश्व के टॉप 10 पिस्टलन में ई पिस्टल के पहली पसंद के रूप में मान जात। 24 घंटा में कोरोना के 129 नवा केस, 689 सक्रिय मामलन के संख्या, 30 मरीजन के अस्पताल में चलत बा इलाज। ई खबर रही नोएडा यानी गौतम बुद्ध नगर की। रायबरेली में अज्ञात कारण से खेत में लगी आग, 8 बीघा गेहूं फसल जल के राख, किसान मुआवजा करता है मांग। आज के प्रमुख अवधी समाचार यह प्रकार से रहा। अपन वक्तन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी खबर आपके अच्छी लाग हो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। जय राम।